डांठा सहित गेहूं। अबे दवान ना बनाए तोहे दे देत। खाए बिदा हमरे अटबे ना करत भैया, त का तोहे दे के लैपटॉप सही रेट लगावत ले ली एक ठे। बज्जर चलाकई बाय। हे भोपा हो का? ए, ओके टीपा जी। अरे। हाँ, बोला था। उ टीपा जी ना, बाद में ओके जहाँ आदमी रहत है, उहे चालू कर जात है। अच्छा, त का हम आदमी ना शैतान है का नहीं, भैया? शैतान ना हऊ, तू बहुत नगद मेहरारू हऊ। वैसे लई लेने, तुहू ना आबू, तहार लड़को बच्चो नहीं है, तार हाँ, नहीं। तुहू चला आया, एक देर डुबक्की लगाई लिहा, लेकिन दे दा सही रेट लगाई के। हाँ? का हमार बतिया रिकॉर्डिंग कइके फंसाइबा का हम्मे? नाही तू, ठीक है भैया, जुग जुग जिया, जूता सिया, पैसा पाया, बीड़ी पिया, लेकिन एकरे साथे जिन रहे, जात है। हाँ, जा भगवती गाड़ू। तमाचे सरऊ दिया, ज्ञान देवे 50 रुपया भी दे। चल निकल। हाँ, 50 रुपया हमार बहुत कीमत हो। करब नाही झाड़ू पोछा, माजब ना बर्तनवा, दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा, दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा। एक जने देखा भगवती गाड़ू, पता न कौने भौजाई के हरदम लाली लिपस्टिक निहारत रहत हैं, झूठे हमसे बियाह कइले हैं। भौजाइन के निहार के अइहें, हमरे में जैसे नदी गाड़े कौनो इंटरेस्ट है ना आई बाटे। काउ हम बताई, दिमाग खराब करे बाटे एकदम। साफ पानी से धोई देई बर्तन, माज लेई। करहिया त एकदम जर बुताई गया बाटे, इतना दागी पड़ गया बाटे। कहत है लिया चला बजारे, साबुन लेहे आई, निरमा लेहे आई, एक एक सीट रोज उतार के रखे रही कचारे पछारे के, लेकिन इन्हें सोची निरमा साबुन कहाँ से आवत, एक त गाँव में एको दुकान ना बाटे। बतावा, पता न कौने घरे हमार बियाह होई गया बाटे। ई माटी से करिखा से बर्तन छूटी बिना निरमा साबुन के? रगड़त रहा, जेकरे इतना ना करेजा रहे रगड़े के। जा जैसे धोए के हम रख दे। एक बाल्टी पानी भरे है, कुल बाल्टी एक पानी चुई गए। देखा नदी गाड़ू के बाल्टी पटक के लागत फोड़ी ना बाटेन। कहाँ बाटेन? पहिले बर्तन उर्तन न माजब, पहिले नहीं से पहिले फरियाए लेब। आज इन बजारे लिया के चलिए नया बाल्टी, टब, साबुन कुल लेबे। कि गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बारू हो, तोहर जोड़ केहू नइखे बिजोड़ बारू हो। आज सारे चलत है ने? का हो? कहाँ से धज के पोछ पाछ के निकलत है? ए यार, जात रहे, उ पहिनो वाला पार्टी हो। पार्टी हो, लियाई चला इज्जत से हमें बजारे, सर सामान लेवे के बा, समझा? एक त ना कुछ लाई के देबा और लियाई जाए, कहब तुहूँ भी तो तोहार जांगर जरा रहत है। पगला नहीं का, जब देखा कहीं जाए लगा तो तोहें चला बजाई लियाई चला, चला घूमा लियाई चला, बस ये तोहार लगा रहा जब देखा। कुछ ना जाने त आज लियाई चला, देखत है बाल्टी फूट गई बा, कैसे नहाब कचारब बतावा? और एक न निरमा साबुन बाटे, ना कोनो साग सब्जी बाटे, काव बनाए? तू तो बहरे गप्पा लड़ाई के खाए पी के आवत है। अरे भैया, बल्टिया जौन फूटा बाटे ना, वो दिनवा वो जौन होलिया में सारा वो गिरा गया रहा, तो फूट गया रहा। होलिया और दूसरा आई तो ले ली ना। आई तो कैसे ले ले? अरे लिया चला हमें बाजारे। बाजारे जाना तो ठीक है, हमारे पास टाइम ना, समझी ना? जाती हम परवीनो बुलाए बैठे और जाती पार्टी हो, अब आई 1 घंटा बाद तब हो सके ले चले, समझी ना? हमें कहा था सर सामान लेवे खाओ। सर सामान? हाई पगले, जब कहीं जाए लगा, तोहार घोड़ा सज के तुरंत है। जाए भी दे। कहिए लिया गया रहा बाजार हटी, कत्तो तो लिया जाता ना, बियाह से पहले बहुत कहत रहा, तोका हियाँ घुमाइब, हुआँ घुमाइब। आज दिन पहुँचे रहत रहा पिछवारे, आओ लिया चली। अरे, अब बियाह होइ गया, बात खत्म होइ गया। बियाह से पहले वादा, अब सरकार के वादा कबो पूरा भवा? ई बताओ। सरकार, तू सरकार ना है यार। अरे, शादी से पहले कुल वादा रहत है, जैसे ना सब सरकार हो से पहले भैया हम ये कर देंगे, हम वो कर देब। शादी पे काम खत्म। अपने अब तू हमार होई गई, बात खत्म। हटा, तू दिमाग में खत्म, जा, जा, पहले फोन कर, हटा। तब फिर समझ ली है आप। जा, तोहार समझ जा, आवा संझा के तब तुम्हें बताई। अब देखा ना, कहीं जाए लगी, हराम पर बस कच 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 चिल्लाए लगी। कुछ न कुछ मेहरारू हमेशा घटाई रहा सरवा, का बताई। तो जिंदगी सरवा शादी भगवान घरे वाले सरवा का कराए थे, जीव काल होई गई। बड़ी गर्मी बा, का बताई। बिचातउ नाई बा सरवा एक्को हमार। हाँ हो, रुक गया हो, छहाई लेई तनका। अरे यार, तनकी छहाई लेई, बड़ा धूप बाटे, का बताई। तबले भौजियो लोग को बोलाए लेई का? ले रे चप्पल सैंडल, ले रे तसला पीड़ा चप्पल सैंडल, आओ ले लो। अरे कौनो लौकतौ ना आयन का रे? नइकी पुरनकी करियई उजरकी भौजी आइयो। ग रहे मेला, लियाए है चोटी, सोचे लगाई बारे में, इतना एमा लट पड़ गया बा, एके हम कैसे झारब? जितना झारब ना उतना त एमा कुल बरवे निकल जाई उचर के। इतना बार झर गया बाटे हमार मूड़े मा के, सोचे चोटी लगाई तनी साड़ी प अच्छा लागत है लंबा लंबा बार। एक जने हैं नदी गाड़ू, उनके तो पैसवे ना जुड़त हउए कि एक आखे तेल लाइ के बढ़िया से दे दे, बारे में लगाई, कम से कम बार हमार तनी जौन झरत। बतावा अबे, न लड़का न बच्चा, समय से पहिले बुढ़िया होइ जाब, लगत टक्कल होइ जाब, त के हमका पूछी? कहे बजारे लियाए चला, त उनके कत्तो अगर हम कह दे यार लियाए जाए आवे बिदा ना, त उनके टाइमे न रही। अब ऐसे चार दा गाँव में चक्कर मारे के रही ना, त उनके खूब टाइम रही, चार दा चक्कर मरिहैं, उनका टाइम तब ना खराब होई। और हमें कत्तो लियाए जाए आवे के होई, त कहिहैं मेहरारून आदमी के बर्बाद कइन आए हैं। और ई ना जानत है नदी गाड़ू, औरत के नाते त आदमी आबाद है, नाहीं त बर्बादे रहैं। के पूछे? इतना केतनो कहीं नहीं है, मेहरारू बेचारिन के नाम निहोरा एक्कौ ना बाटे। आदमी खाली कमाए के लायक दे देइहैं ना, त बहुत नाम बा। जानी कवन दुपहरिया में भोपा लेके बजाए बजाए चिल्लात बाटे। चली देखी तनी फेरी वाला आए बाटे, का कुछ सामान ले ले हमहू, इन त बजारे लिया के जाइहैं ना। देखी काव काव बिचात बाटे। अरे बाप रे बाप। अरे गाँव पुर से लउकत आता। अरे हे जने लउकत हैं, बुलावत हैं का? चली, चली। हे भैया, हे तनी रुका। काउ चाहे? काउ काउ बेचत हया? अरे सैंडल बाटे, चप्पल बाटे, देखत हउ पीढ़ा बाटे, या दुआ टप हो। पिढ़ौए लेहे है? हाँ, पिढ़ौआ लेहे है। चप्पलवा कितने के देत है? चप्पलवा 100 के चार हो। 100 के चार, बड़ा ऑफर चलत हो का? ऑफर चलत बा, कंपनी हमार कहे बा जल्दी से सेल करबा, तुम्हें बहुत पैसा मिले। अच्छा, तो काहे पूरा दे देता हमें फ्रीये में? नहीं, उतना ज्यादा हो जाई। अच्छा, ज्यादा हो जाई? हाँ। यही टपा कितने के बेचत है? उ टपा देखा, 100 के पाँच हो। नहीं, 100 के पाँच ना, 100 के एक हो। बड़ा महंग टपा देत है, चप्पलवा इतना सस्ता देत है और एकर ना सेल लगाया। नहीं, ओकर देखा कंपनी ओकर घाटे में चलत बाटे, ए नाते महंग बिकाई। ठोसगर त बा। अरे बहुत ठोस बाटे, ए पर दू चार जने हल के ने नहाए सकत हैं। काहे तू तोहार लड़का बच्चा हिल के नहात हन का? हाँ, का करी? यूज कइके लाए बाटा लगत है। नहीं, यूज कइके ना लइके आए है। तब कैसे पता कि इतना ठोसगर? अरे भाई देखा, यूज करब तबे न पता चले। अच्छा। पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। हाँ, तो वही तो बोल रही हूँ, आप इस्तेमाल किए हो। हाँ, नहीं, वो दूसर करे रहे। सही दाम लगावा भैया, कितना देई जाना? अरे तू ले ले, तुम्हें सही लगा के दे देबे, चार पाँच ले ले भाई। चार पाँच ना, ये एक्के चाहे जाना था, पैसा वैसा बा ना, गेहूं कटिया बिनिया चला था, बहुत खर्चा बा। एक तो हमारे जवन एक जने हैं ना, उन सुनबे ना करते, चूड़ी तरखी बिदा तक पैसा ना देते। हाँ। लेकिन कपड़ा लत्ता धोवत रहे, टब फूट गया रहा, कहिए से न चिल्लात रहे, तू मौके से आए बाटा, सोचत है ले ले। आ, ते एक काम काहे कर तू, गोहुआ भवई न लाइक दू चार ठे भर के दे दे हम। नहीं भैया, भाई हमार तो कुल काटा बिना वैसे कुल पड़ा बाटे, कुल खेते में से भर भर उड़त बाटे, डाठा सहित गेहूं। अब भाई दवान ना बनाए तोहे दे देत, खाए भी दे हमरे अटबे ना करत भैया, त का तोहे दे के लेब टप, सही रेट लगावत ले ली एक ठे। बजर चलाकई भाई। हे भोपा हो का? ए, ओके टीपा जी। अरे। हाँ, बोला था। उ टीपा जी ना, बाद में ओके जहाँ आदमी रहत है, उहे चालू कर जात है। अच्छा, त का हम आदमी ना शैतान है का? नहीं, भैया? शैतान ना हऊ, तू बहुत नगद मेहरारू हऊ। वैसे लई लेने, तुहू ना आबू, तार लड़को बच्चो नहीं है, तार हाँ, नहीं। तुहू चला आया, एक देर डुबक्की लगाई ली है, लेकिन दे दा सही रेट लगाई के। लगा। अब भौजाई है, देवर है, इतना ना कह सकत है। लेकिन हम दूरी खाई नहीं, अनाते पैसवा ले एक बारी। तो का नगीचे तरहता तो दे देता का? नगीचे के रहित भाई, मोके झोके आई तो। ज्यादा मत बोला ना है तब है ना, जनता ना है। त पैसा लावा, नहीं तो भाई लेवे के मर्जी का ला, नहीं जिन ला। सही रेट लगाइबा, देखा एक आखे चप्पल ले लेब, हमार चप्पल टूटी ये बाटे, धागा डाल के पहिनत है, और एक खी ले लेब, एक खी पिढ़ई ले लेब। हाँ, तब तुम्हें तीनों जाना तू। दे दे नदी गाड़ू हो, नहीं तो ना समझ लिया फिर। काहे धमकी देत हऊ का? ए, धमकी ना, ऐसे हम प्यार करी थे, सबसे प्यार से ऐसे बोली थे नदी गाड़ू। लेकिन ऐसे प्यार करबू ने तो लागत हउए हमें। दे दे देवर बबुआ, समझा करा, मेहरारू गरीबी, लड़का बच्चा वाला अच्छा, है चला, ना। तीनों ले ले, बाकी भाई 500 दे दे। दा है, ये एक छोड़ देता, तीहो दे देता। नहीं वैसे बा। जाए दे भैया, हमें ये एक टपे चाही, कितना पैसा देई तब बतावा। वैसे जा, 150 ले आवा। का भैया, मेहरारू समझ के लूटत बाटा का? हम अनपढ़ गवार ना हई, एम्मे ओम्मे कई के आए बाटी, समझा? हम बजारे में जाइत है, चार जगह घूम घूम सामान लेइत है। हाँ, उ देखाते है, एम्मे ओम्मे करे है तू। हाँ? का हमार बतिया रिकॉर्डिंग कई के फंसाइबा का हम्मे? नाही, तू देखत। तब बताओ भैया, कई पैसा दे, सही सही लगावा। अरे भौजाई, ले ले तू, नगद लागत हऊ, यही नाते दऊ देत हई। नगद लागत है, तबो तो एको रुपया ना छोड़त है, चापे के देत है। अच्छा, 150 छोड़ा, तू 100 रुपया लइके आवा, ले ले। 100 रुपया हमरे ना आइबे भैया, 50 रुपया बा, कहत देई। अरे नाही, तनी जल्दी करा, हमहू चार दुआरे जाए के बाटे। तू चार दुआरे जाबा त का हम तोरे लगे टाइम पास करत है? हमहू काम धंधा बाटे, इतना फालतू ना है। अरे हम समझत है कितना काम बाटे। 50 रुपये देत है, एक आध दाई आया तब हम तोहे तनी गेहूं चाउर दे देबे और सामान दे देबे, लड़का बच्चा खातिर लेहे जाया। काहे भिखारी समझे है का रे? का कहा भैया? कुछ ना, दई दिलावा भाई। हाँ। बाद में लेकिन दई दू हमें। हाँ, आया, इहे हमार घर बाटे, देखा, यही से आया मांग, इहे भौजी भौजी चिल्लाया, पतर की भौजी कह के ना। हाँ, तो देबू ने? हाँ, का देबे? मतलब पैसवा? हाँ, पैसवा ऐसन वैसन जिन समझा ना है, अपने फलाने से ना समझ लिए। तहार का करिए, जा पैसवा लइके। ला, 50 रुपये दे देत बाटी। हाँ? और बाकी ले लिया, समझा करा गरीब दुखिया। दे दू लेकिन। मेहरारू के दुख दर्द समझबा ना, तोहे भगवान समझिए, इहो समझ ली। हाँ, एक लड़की के समझे रहे, उ हमें समझे से ऐसन कि ने हम ये पोजीशन पे आइए। अरे नाही भैया, ऐसन मत कहा। सबके अगर सब मेहरारू, लड़का, बच्चा सब एक जैसा ना होता है। अरे हम जानत हई। समझबा ना, समझ पहले भगवान तोहे समझिए, ऊपर चला जाबा। हाँ, वैसे मेहरारू हऊ, समझे लायक हऊ। हाँ, हाँ। हाँ, जा, टाइम टाइम से आई। कहाँ टाइम टाइम से आइबा? समनिया बेचे। बजर छिनरई लायत बाई। नदी गाड़ा गाँव में घूमत होई, पता न कई लवंडी पटावत होई। जितना बेचत ना होई, उतना पटावत होई। चाची, तू लेबू? का बताई, एक जने चूना लगाए दिन सुबेरे सुबेरे मस्का मार के। देखा, लेकिन हम बिने लेहे छोड़ब ना, आई 72 चक्कर ही। एक जने कुछ सूझत बूझत ना बाटे, मच्छरदानी के डंडा कहे काट लावा, इतना मच्छर राते में काटत है ना, का बताई। एक पगुआ, एक तो खून बाटे, उहो चूसी जइहें त हम कैसे जियब? हमरे पगला कुछ होश चेत ना रहत, ना टोके कौनो चीज घरे फिकर रहे। का उ कहे आदमी, का जानी कवन चिल्लात बाटे भैंसन की नाही। कवन बा? आवत बा, आवे दा। सही कहा बा, आदमी कौनो काम के ना है। हाँ भौजी, और बताओ भौजी, का हाल बा? ठीक है बा भैया, तू के बाटा? हम पहचानत ना है। हाँ, कौनो काम हो का? पहचानत ना हो? नाही भैया, पहचानत त नाही। मतलब काम निकर ये दिन बिसर ये? अरे हमार कवन काम अटका रहा तोसे जवन निकल ये बिसर ये? हम फेरिया वाला आई, तुम्हें चिन्हात ना आई का? लगत नदी गाड़ा तगादा करे आए का 50 रुपया। हमरे फलनवा देहु ना बाटे, देबे के कहाँ से? हे भैया, 50 रुपया तोहे देहे ना रहे का? भुलाए गया 50 रुपया दे रहू, 150 के रहा। तो तू हमसे 125 रुपया, 50 रुपया के देहे रहा ना? 50 रुपया के ना दे रहे, कहे रहू आया ले लिए हमसे। ढेर अंग्रेजी जिन बतियावा, अरे चला, नोकल सोकल टप लेके आए के दे दिया 100 रुपया के हमें, टप बहकाए दिया, चूतिया बनाए दिया है। तब दुइयो दिन ना चला, फूट गई। देखा, सबके चूतिया बनाऊ, लेकिन हमें ना, हमरे अपने प्रोडक्ट पे बहुत भरोसा बा। अरे, तुम्हें अपने प्रोडक्ट पे भरोसा हो ना, हमहू का अपने ऊपर भरोसा हो, समझा? ऐसन टब दे गया रहा, नोकल रहा, एक्को दिन ना चला। ओसे अच्छा हम कबाड़े से लेके आए होई तो 4-5 दिन नहाए कचारे होई। तोके तो हम पहले दिन जानत रहे त कैसन है। चला हमार यार। पैसा दे, हम कुछ जानित ना है। कहाँ से पैसा दे? बोलाई का अपने फलाने के? बोलावा चाहे जेके बोलावा, गाँव पंचायत सबके बोलावा, लेकिन हमार पैसा दे। बड़ी बेइज्जती करवाई का, ई नदी गाड़ा बाटे, एकदम उहै तगादा करे चला आए। बतावा, हम सोचे ना रहे कि देखा नहीं, ती हमार ससुरार बा, हमार मेहररुआ आए, बलियाए का आए, तोहरे मेहररुआ के ना हम ऐसे नचाए देबे, समझा? ई शरीर हल्के में जिन ला, उनकर जेठ बरवा हम मुड़वा में बीन लेबे। हमार मेहररुआ आई, यही ने झोटवा दे, उठा के पटकी ही निपट जाबू, हट्टी कट्टी बा। हट्टी कट्टी बा, देवरान जेठान के सेटबे ना करे, उधर कई दे है पटक पुटुक के, और तोहरे मेहरारू के सेटअप। कहाँ हया हो, सुनत हा, तनी यहाँ आवा। हाँ, बुलावा, उन्हें बुलावा अपने, हमार पैसा दे। तो। हमार पैसा दे। कहाँ हया, आइबा? जब देखा तब पता न का घुसा रहा था, आइबा कि नहीं? आवा हो। आवत हन। आवत हन, हमार पैसा दे दे बाबा, बस हम कुछ ना जानी। तगादा करे चलायन, बतावा, लाज शरम नाई लागत 50 रुपये केथा के लाज शरम लागे? 1 रुपये के कीमत होत है, हमरे काहे लाज शरम लागे? तू, तोहरे लाज शरम लागे? तू तो लागत है एकदम उहै। हमार पैसा दा, हमें देखा उखा जिन, हम तुम्हें देखवावे ना आए। दिमाग खराब जिन करा, हवा आवत हन हमरे हाँ, बुलावा, आवत हन। हाँ, आवत हन, रुक जा, आवा हो। अब आओ। फरियाई ले आज। आई गए। अरे, का चिल्लाती? का भैया? भैया, देखा, हमसे टब ले रहे हैं और पैसा देत ना है, कहा था ना ले ये लिए। देखा, 200 रुपये के टब दे रहे, एक्को दिन चला ना, फूट गई जाना। देखा भाई, 150 का रहा, हम इन बोली ना, हमें 100 रुपये के दे दे भाई, कहिन कि 50 रुपये दे दे, 50 रुपये बाद में ले लिया, हमें न दे दे। तो राजू, बात सही है, ये बतावा, तू 50 रुपये घरे आ गया, तक करे भैया? अरे भैया, जरूरी आई है, हमें लड़के के दवाई आने जाए एक बार, का करी? और तू हरामखोर। का करी, लिया के ना जात रहा बाजार, हमारन बेचे, हम कह ले ले, अब हाँ, हमारे देखा तो पैसे देना पता नहीं घर भैया, तू सबे झगड़ा बाद में करा, हमारे पैसे दे। कहाँ दे दी? 50 रुपया रखे रहे, चूड़ी पहने भी दे, दे ना इनकर 50 रुपया। दे हरामखोर, कथो लाग चलबो ना का टूट गया? हाँ, चला, अब हम फेरी वाले आई हैं, हम कबो कौनो सामान लेबे न करब। तब कही थे, लिया चला करा, लिया चला करा। हाँ, ऑनलाइन मार दा। नहीं दे थी। मतलब भैया, ले। हाँ, ठीक है भैया, जुग जुग जिया, जूता सिया, पैसा पाया, बीड़ी पिया, लेकिन एकरे साथे जिन रहे, हम जात है। हाँ, जा भगवती गाड़ू। तमाचे सरऊ, तू आया ज्ञान देवे, 50 रुपये भी दे। चल निकल। हाँ, 50 रुपया हमार बहुत कीमत हो। ज्यादा कर चला है सर, वो तू इतना पागल हो, बतावा ई, हम तू बताओ। का बताई हो? ये तो का पैसा ले, दोनों की ले ले पूरे दे के। सुनता है ये ना, हमार भचर भचर खाली बोला है, ये हुआँ निकला रहबत का करी। आज फेरी वाला हम ले ले मौके से, जा दे कान पकड़त है। आज के बाद हम फेरी वालन से कौनो सामानिये ना लेब। उन्ने नदी गाड़न के बिकात ना लगत है, नाते तबे गाँव गाँव फेरी वाले ना घूम घूम मेहरारून चूतिया बनाई के बेच के चला जात हन पैसा लेके। तू ले भैया, लेकिन सामानिया जवन हो कि नगद लेने। अब यही कन गर्दन काट ले, बताई देत है। ज्यादा बोला जे ना, हमारा भच से ना दांत पूरा अंदर चला जाए। कुल नहीं की वजह से होत है। चला आवा खाना खा। हाँ, आवा।